तब जीजा सोन पपड़ी केउ नाई खात वात आज के जुग मा। दिवाली के त्योहार रहा, बर्ष बर्ष के त्योहार है, हमहन कुछ रस वाली मिठाई लइके चला होतेउ बजारे से तू, आय, रसगुल्ला ले आवतेउ, छेना ले आवतेउ, पेड़ा वेड़ा लइ लेतेउ, का तू नौटंकी पेले? आजकल के लड़के बहुत खतरनाक हैं, ठीक है, उ तनिकउ दाँव देते नाई। अब तू हुआँ से बजारे सोन पपड़ी लइके चला आयो। हम भइया गलती वलती न लेब लड़कन का, साफ सुथरा बात तुहें बताइ देइत बाय। खुद तोहार बुद्धि विवेक कामै नाई करत, और ओकरे बाद नौटंकी एतना फैलइबो। अब तब जीजा एक बात जान लियो न, ई त्योहार जागि गए अमावस के, अब साल भर तू बच के रहो। तब का घरा बेच देई तुहें खत्ती? रस वाली मिठाई खइहैं, ई मुँह में मसूरी के दाल। जवन हम्मे मिला, हम ओका सूंघा एक बार, जब कंफर्म होइ गया कि एकरे अंदर सोन पापड़ी है, तो बिना डिब्बा खोले एकदम सील पैक हम तुमको दिया है। ठीक है, इसमें हमारा कौनो गलती नहीं है। मिठाई देना रहता है, ये नहीं कहीं बताया गया है कि उसमें सोन पापड़ी नहीं होना चाहिए। ठीक है, हम अपना जौन काम था उसको कइके पूरा किया हूँ। अब बिना मतलब की नौटंकी तुम मत करना बवंडली, नाहीं बहुत भारी बवाल होई आज। अब बवंडली जवन उनके व्यवस्था रहा, उनका बुद्धि विवेक काम किहिस तवन लइके आए। तुहें नाई पसंद है का उनके मुड़वा पटाखा बहाइ देबो तू, हाँ? उ तो कहा छोट मोट पटाखा रहा, कहूँ सन वाला गोला होत तो आज निपट गए होते। हमें जवाब दियत कुछ ना बनत यार, बात कही बतुआत है बिना मतलब के। लड़कन का अपने तू संभाल नाई पउते, ऊपर से वनहिन के गलती निकारत हो। बताओ बेचारू के कम से कम चार अंगुर में बरवे उड़ि गए एकदम, हाँ? अब फिर कबो जामी उ? हमरे कनपटिया छोड़ के पूरे मुड़वा में एक्को बार नाई बा, तो का हम नाई जीत? इनके चारिन अंगुर खाली झरा है। अब बप्पा हम नाई कहन रहा लड़कवन से कि इनके मूड़े पटाखा बहाए दियो। अब इन्हें होशियार नाई रहे चाही, जैसे गोला पटाखा के त्योहार होए तो बच के रहे के रहा इन्हें। अब एमहन हम का कह दी, लड़कवन का मार डारी? एक तो हुआँ से सोन पपड़ी लइके चले है, और ऊपर से आपन रखवारी खुद नाई कर पाइन। अब हमार गलती वलती नाई है, एमहन एका जाने रहो, जवन चोट चपेट लाग होए, कहो 10-5 रुपया खर्च करके दवाई ववाई कराइ देई, और कुछ न कर पाई। जीजा का सुन लियो ठीक से। पाड़े तुहूँ का यह में नाई करे चाही, ई तो साफ है साफ धोखा है लड़कन के साथे। जैसे लड़के इतना उम्मीद से, इतना मेहनत से डिब्बा खोलिन, तब वमहन वन्हे जब नाई उनके मन का चीज मिला, तब का करे वह? रिसिहा पड़ गए होई, वही थोड़ बहुत अनवादी कइ दिया, तो तुहूँ का इतना नाई गरमाए चाही। अब ठंड धइ लियो, चलो बैठो, पानी धानी पियो, और जौन थोड़ बहुत चोट चपेट लाग है, अब्बे डांडर का बुलाए हम दवाई करवा देत है। धोखा वाला काम करहिन का नाई चाही जिंदगी में पाड़े। हम धोखा किहन है बहिन, मने तू घरा भर नास बनहि के, गाय गाय कहि के मेहरारू दइ दियो। हमें ई नाई बतायो कि ओकरे सिंगियो है, दिना भर हम चार दफा कोंचत हियो। अब आए हैं हमार धोखा देखे, दुइनो जने तू निगाहे के सामने से दूर होइ जाओ। ना अब उठाए के है साइकिल फेंक देब खपड़ाई पर, पता नाई का होइ जाए यहीं। अब जीजा ई पुरान बात होइ गए, यका हमहू जानित है कि बहिनिया थोड़ा हमार टेंचर मनावत है। मरकही है मौके को मौके मार देत है दु चार झापड़, कई जने के यहूँ मारे रही, जब ओकरे मन के नाई रहे। तब यका कुल अब बर्दाश्त करे तोहर आदत पड़ गए होई, वकर चर्चा बार बार ना कीन करो। अबहीं नवा मामला देखो, जैसे अब यका ध्यान रखो आइंदा से कि जब कब्बो आयो तो सोन पापड़ी तो लइका अइबे न कियो, भले कुछ न लायो, हाथ झुलावा चला आयो, ऊ मंजूर है, लेकिन सोन पापड़ी बिल्कुल नाहीं मंजूर है जीजा। चलो दवाई दरमत कराइ जाई तोहार, डॉक्टर घुंघरू आइ गए होई, फोन किहे रहन, अब बहुत ढेर अब दुखी ना हो।